माने तोहरे कहे के नाते तू कहू जौन तोहार इहो करे बदे तैयार होइके 2000 रुपया छोड़ू दे, अब तू कहत हो 1 रुपया न देबै। ए, आवाज नीचे, अगर हम चिल्लाए ना तो बड़ी दिक्कत कइ जाए। और जानता, पहिले चिल्लाब जाए थाने में, उहाँ लगाइब रेप केस, बलात्कार। और बलात्कार के जब जांच होए तो ओकर पैसा तू देबा, तू देबा। और दूसरका चिल्लाब गाँव में, कहब हरवाई करे, हरवाई करवाए रहे हैं, ओकर पैसा बाकी रहा, जबरदस्ती आइके हमरे घरे हमार बलात्कार करे ना, पैसा ना दे पाते तो बलात्कार करत रहे ना। त आवे क्या है तै के ना? अरे बियाह शादी में तब वही का करते तै? त दुलहिनी तू खाना बनावे सिखाइबू, ओके बाहर भीतर आवे जावे त बताइबू, तोहई बा और केहू नाई बुए। और यही सारा हम अपने हाथे पोवत जा रहत है। नाई चली आवा अब। का? दू चार दिन नाई, आज शाम ला आवा। और कुछ जानित ना, हम चला रखा है, ज्यादा ना बतिया अब हम। चली गए, छुट्टी तन के दे दिए तब। ई सरवा कहाँ है रे चला? ये हरा ही आवत और के हर जाता? अरे राम रे। का भाई साहब? भैया नमस्कार। है, नमस्कार, नमस्कार। और? और ठीक, कहाँ चला? कहाँ का, वही जौन है, वही हरवाई हिसाब किताब लेके चले हैं। हरवाई हिसाब किताब? हाँ। हम नहीं समझे। नहीं समझे? अरे भाई, जौन जोतवाए है, जौन दवाए है, वो कुल ट्रैक्टरे अरे तो भाई, वो जौन दवाए जोतवाए साल भर के बाद हिसाब किताब होत है ना। अरे भाई, साल ही भर बाद आवत है। साल भर बाद? ए, तोहे का लागत है? अरे, अब दिहे बा तो साल भर बीत गया। ए, धन्य है प्रभु, एक साल बाद आवत है। दमावत रहा हमके भैया, जौन पैसवा देबत कहा, जौन, अरे यार, सालीना लेत है, सालीना ली है। तो लेकिन यार, साल भर बीत इतनी जल्दी भाई, तू कैसे, कौने हिसाब से हिसाब करत है भाई, साल भर बीत गया तोहर। अरे भाई, साल के 12 महीने तोहे पता ही नहीं चला, हैं? 12 महीना बीत गए, 12 महीना बाद हिसाब होत है। लेकिन यार, अबे दिहे सरवा, ई किस्त भई बाटे, फटाफट बीते चली जाता। नहीं, अगर देहे रहा होता तो हमें शौक लगा रहा का आज तो लगे मांगे बदे। तो हाँ, तो चला देवाई जन, का दिक्कत बाटे? देवाई ना यार, देबा जवन हवे भाई, तेल पानी लगाई जवन हवे, हम कुल जोते बोए है, दाए है, तो हमारा जवन खर्चा निकले के चाहे, ट्रैक्टर ले खाली जवन मदद करे बदे। चला ठीक हवे, मान ला जवन भाव हम दे देबे, का अब हाँ जरूरी थोड़ी न बाटे। अरे तब का माने जौन है वो 2 साल करवाई लेबा हरवाई तब देबा? तो भाई साहब लगाऊ रहे के चाहे ना पैसो कौड़िया। अरे यार लगा जौन है वही तो पहिले हमके भैया दे दे, हर जौन दवान बा वही दे दे, जोताई मांगत का यार सालीना ले, सालीना लेबा करे। तब तो जौन है टाल दी है। लेकिन कितना अभाव है यार, तू तगादा करे पहुंच गया। हाँ, तो देखा वही हिसाब करत है हमने। का हिसाब करबा? अरे कै रुपये सार भाव होए? अरे पहिले जौन है वो भाई कितना ओके देख ले, एकरे बाद तब बतावत है। ऐसा लागा जना सारे के तू कइयो लाख रुपया होइ गया बाटे। ऐसा ना भैया, 18,500 भवा। का भवा? 18,500 भवा, 500 जौन हो गए, अगर कहबत माइनस कर देब, 18,000। पहले बतिया सुन, कहाँ तू माइनस कर, कैसे 18,000 हो गया यार? गजब बतिया दिया तू, 18,000 के थाक हो गया। अरे यार, कैसन भड़कत है? अरे भाई, जवन जोताई करे है ऊ, और जवन तार नवाई करे है ऊ, बाकी जवन है ऊ का कहिए था, भूसा ऊसा लदवाई के लिया रहा, ओके हम जोड़ा ही नहीं है। अरे भाई साहब, जमीने पर आकाश में जिन उड़े, कैसे 18,000 हो गया? ऊपर से कहा था 500 रुपये ज्यादा के छोड़ देत है, ऐसा लागत जना का अपने लगे छोड़त है। तोहर 18,000 के हिसाब पहले में दे यार तू। देखा भैया, मजाक जिन करा जाने। अरे यार, मजाक के था करी यार, मजाक तो पैसा के माने मेहरारू से ना करित, एक एक रुपया के हिसाब लेत मेहरारू से, और तोहसे मजाक करब। तो यार, माने का यार, हम जौन है वो अपने लगे जोड़ दिए का, एक्स्ट्रा पैसा डाल दे है? अरे यार, हाथ होई कौनो बात ही जमा न गए। ई बताओ भाई साहब, खेत हमार सरवा, हम खेती बाड़ी करते, हमेशा हम ओके सींचत है, जोतत है, बोवत है, हम सरवा, हम ना जानत है, तू बताए दे करी कहाँ जोड़ के 18,000 रुपया। तू ना जोतत है, जोतत है हम और जोतवावत है तू हमसे। तो खेतिया हमार और हमें सरवा हिसाब ही ना मालूम, तू 18,000 जोड़ दिए के था भाई साहब। अरे यार, तोहे ना पता कि हमार खेत के बिस्सा बाटे, हमरे कितना खेत बाटे? बतियावत है? त बाटे ठीक है, लेकिन ओकर हिसाब दे तू हमें ना। हिसाब त हम देबे करब, पहले तू बताओ तोरे खेत कितना बा? अरे खेत हमार बहुत है, सारा 5 बिस्सा है, और कितना है? 5 बिस्सा, 5 बिस्सा धावा तहार बा, मन परती छोड़े कुछ बोआता ही नहीं बे। यार बतियावत है बात जब अरे त अधियवा तू जोड़त है का? अधियवा के ना, जहाँ जहाँ तू ट्रैक्टरवा चलवाए है, हम उहे जोड़त है। अब गांड फटी जाए तोहर, हर साल नौटंकी करते यार, अगले साल तोहार 20,000 रुपया भरा, ए साल 18,500 है। ये देखा भाई साहब, बहु बात बोला जिन, तोहसे हम हिसाब मांगे, तू हिसाब दे, बात खतम करे। अरे मेरे भाई, हम हिसाब एक एक रुपया करे है। तो एक एक रुपया के हिसाबवा हमें बतावा, कहाँ एक एक रुपया लाग, हमें बतावा तू। हम तोहे हिसाबवा बतावत है, पहिले जौन तोहरे दिमागवा में जौन हर सलिया आवत है, अगले साल हमें केतना पैसा दे रहे? अगले साल 500 रुपया दिए रहे। 500 यार, कहाँ से बतियावत है? 20,000 रुपया हमें दे रहा, 20,000 रुपया। हाँ, तो चेक द्वारा दिए रहे भाई साहब। हाँ, तो उहे चीजिया। हाँ, तो बात ठीक है। दे रहा ना? हाँ, वो दिहे रहे। हाँ, तो एक साल तोहार 18,500, एक साल तोहरे जौनो दवाई में कम लगा, गेहूं कमजोर होइ गया रहा, डांठ कमजोर रहा, लगावन समय लगा। इसका भाई साहब कुछ जाने ना, तू हिसाब दे, बात खतम करा। हिसाब देत है और तुरंत तत्काल पैसा चाहे। तो दे यार, हाँ, 500 रुपया जो छोड़त रहे, वो छूटे, 18,500 पूरा चाहे। यार, तू फ्री के नाई लेत है, काम किहे हमरी की, हमरी यहाँ खटे, मतलब हमार जोते बोए तो कर लेत है तू। तू हिसाब दे, हम पैसा देते हैं। हाँ, हम तुरंत हिसाब देते हैं, मैं पैसा दे। यार। अब 500 रुपये जो हम सोचे रहे, चला छोड़ दे भाई, वो वाला काम खतम। अरे, कितना छोड़ देबा तू? तोसे तो बर्दाश्त नहीं होता यार, ये सब काम सही नहीं आए। पहिले जो ना जोताए बोआए ले जब ए यार, तू हिसाब दे भाई साहब। हिसाबवा देत है यार। बतिया जिन ज्यादा, हिसाब दे तू, पैसा वाला बात खतम कर तू। पूरा फोटो खींचे ही हम, तो कितना डारी ले घूमब। देखा, ई तहार जवन होइगे, मकई सकई जब बोवत रहे, बारिश समय। आषाढ़ी। हाँ, आषाढ़ी। ठीक, आषाढ़ी वाला। आषाढ़ी तहार कितना बा? 8,000 रुपये। ठीक, 8,000 तहार आषाढ़ी बा। एकरे बाद जौन है, देखा, ई तहार जौन चैता दवाई वाला, 10,500। 10 8 18, 18,500। और जौने में तू एक हमें फूटी कौड़ी नाई दे है, कहला भैया तेलो भराइ ली है। कहे भैया तेले पानी के दे, कहे यार आवे इकट्ठे जौनो कुल ले ले, ले। चला, अच्छा ठीक है, अब तरीके के हम तैयार है, इमरजेंसी में जाए वाला है। तू इमरजेंसी भाई जा, और चाहे जौनो रुका, ओसे हमसे मतलब ना हो, हमें पैसवा जौनो दे फट से। अरे तो हम कपड़ा लत्ता पहन के जात है, एक बार लौट के आए तो तोहर पैसा दे देते हम। काहे गांड फाड़ गई क्या? अरे भाई, अब कहे तो हम तोहर पैसा देते ना। देखा भाई, हमसे नौटंकी जिन बतिया। अबले तू कहा जौनो पहले हिसाब तो पैसा तोहार देत है। अबले कहा था जौनो कि हम जात है, हमें जरूरी बे, हमें पैसा चाहे। ऐसन लागत भाई साहब, गाँव देश छिया छोड़ के हम चला जाबे, घरे अइबे न करब जात है। अरे तोहार पैसा कहे देत है तो दे। अरे यार, गजब बतियावत है तू। अबले हमसे जौनो तब तनियात रहे, जौनो हिसाब दे, तुरंत पैसा देत है हम। अब कहा था जौनो मैं जाए के बिहाऊ है। अरे तो का हम घर दुआर छोड़ के भाग जाब का भाई साहब? हाँ? पैसा तोहार देब ना हम। नहीं, पैसा चाहे तुरंत। गजब, गजब का आदमी जौनो हिसाब चाहे, हिसाब दे, हिसाब बतावत है, ऊ हमें अतुआ नाई, अगले साल 20,000 भरा, 20,000 दे रहा चेक द्वारा, ये तो यहाँ पारी 2,000 कमे, 18,000 भबत कहा था, हिसाब दे, हिसाब दे, पैसा लिया हम चली। ऐसन करा, तो हम पैसा देत है, ठीक, लेकिन 5000 देब। और 13,500 के दी? अरे यार, कहे न देवे यार, इतना देत है जितना हमरे लगा ले ले। भैया देखा, हम हाथ जोड़त है भाई साहब, ट्रैक्टर उ जौन हम चलावत है, ट्रैक्टर खाली हमार बा, तेल हमार ना, हमरे बाबू के तेल नाई बे, कि ना हमरे जौन हउए ससुर के टंकी बे, उ खरीद के आवत पैसा लागत मन। अरे यार, कुछ तो सोचा, जौनो सरवा हम आपन पैसा लगाए लगाए जोताई करी, दवाई करी, एकरे बाद सालीना आवत 5,000 हमें पकड़ाई, बस हमार काम कैसे चले? हे देखा भाई साहब, जैसे तू खिस्सो बतावत है ना, ई किराना दुकान ना, तू आके मुँहे से बोल दिया, हम उठा के सामान दे दिए, जाने ना देब, जौन करो जा कइ लिहे। ई कौन बात है? तो देत है जौन ला 5,000। हम तो ना कहते तोर पैसा खा के बैठ जाब हम। कइयल देबा? ए, लई जा, फिर होत, फिर देब हम ना। कैश देबा कि ऑनलाइन? ऑनलाइन ले ले, स्कैनर दे। यही सब काम सही नहीं लागत यार। पहले जो ना वो ए देखा भाई साहब, न देब जा, न देब। पता न कन क्या बुदबुदात हैं। अरे यार, जवन 5,000 देता भाई साहब, ओके हमें देना, बाकी अपन बाद में दिहे। तू है तो देत है, ये तोरे गाड़ी में चर्बी, पता न का बुदबुदात है तू। बुदबुदात हम ना है, तू बुदबुदात है। तू यार वर करत है, हम खाली पैसा मांगत है, हम बुदबुदात है। तो पैसा वही तो देत है ना। हाँ तो दे यार, स्कैनर हम खोल के बैठा है। गांड फटी जात है एकदम। कैसन जात ना यार पैसा? ए, जाए कैसे, जब नेटा चालू रहे तब जाए, कैसे जाए? अरे यार। इतना चूतिया बनाए रहे, हम जानत है, चला। गा देख ला। तब 13,500 कब भेजबा? ए यार भाई साहब, देब न कह दी है। नहीं तो ई महीने में दे दी है। जौन बात तौन साफ। अपने घरे से हम जौनो तेल पानी ना लिया है। अब ई जवन भाई तू हरकत करत है हर साल ने, अगर हमसे जोतवावे के होए, त अषाढ़ी वाला जितना जोते रहे, जितना पैसा भरा करे, उतना दे देवा करा, कि तो जौनो लिखवाए के, लिख के जौनो वही साइन कर देवा करा, हाँ, पैसा ना दे है, ठीक? कम से कम ई त ना बतावे के रहे कि कैसन हिसाब किताब कहाँ से आए। 5000 पाई गया, ज्यादा आवा जावत है। 5000 ना, अब 13,500 रुपया तोहरे लगे बा। 5000 दे के राजा नाई होई गया है, हम नाई होई गया है राजा। त हिसाबे किताब से बतिया, अबे 13,000 बाकी, वही समझ के बतिया। आई समझ में? निकाल ले 13,000 तब बताई। जोतवाए लेन जवन अउए तब नाई पूछेन केतना बा, अब सालीना जब ले चालू कइ दे त कहत हन कि एतना ऐसे कैसे होई गए, एतना कैसे होई गए? अरे जा, अब सारे जौनो जब अगली जोताई आए ना त खाली एतने ऊपर ऊपर दौड़ाई। ए भौजाई, पतरका हो। का? बाहरे आवा। आवा तोहरा भव मजे के। पहिले जौनो के जने पहुँचावत न जाबे। का बा भैया, इकट्ठा ही लिहे, इकट्ठा ही लिहे। इकट्ठा ही लिहे, एकरे बाद जौनो भार परे चालू कइ देत। ले आवा, हरवाई दे। का दे? अरे हरवाई देबू और का देबू? अरे तो केतना देई? केतना का देबू? जितना भव जौन उतना दे, और केतना देबू? अरे तबो केतना भव बाटे? रुका, जौन लगे हमको लिस्ट बना के मोबाइल में फोटो खींची, देख लेता है केतना बा। जल्दी बतावा। हाँ, तार जौन है अषाढ़ी, चैता, जितना कुल सीजन मिला के एक साल के 12,000 रुपया भवा। 12,000? ज्यादा ए, हो का? भांग उंग खाई हा का एकदम से? हैं? ज्यादा लागत है? अउ नहीं तो का 12,000 होए? अगले साल कितना दे रहो? पता नहीं। 15,000 दे रहो। ई साल 12,000 बा। ऊ कैसे? अरे ऊ कैसे का? तू कहू जौनो भैया हमारे एक ही बार जोता, तू ज्यादा जोत देत है, अब खेत सरवा जौनो गील हो गया, सुखावे नहीं करत। बात तो इतना सही है। हुमुच के जोता था जौनो खेत सुखावे नहीं करत, मजे के दिन गीले रह जात है। अंदर तक एकदम नमी बनी रहत है। हाँ, तो एक ना तो जोतवाऊ ना, तो भाई एक एक बाँ कुल खेत जोतवाए हो तो पैसवा उहे कम होई गया ना, नहीं तो 15,000 फिर भाव होते। अरे, इतना बहुत ज्यादा बतावत हा। बहुत ज्यादा का? यहाँ कपड़ा बेचे आई का? बहुत ज्यादा बतावत है, ना कपड़ा ना बेचत हा, साल भर के बात होइगी बाटे, और का पता तू इधर उधर करके जोड़ घटा लेता। इधर उधर ना, ये देखा पूरा जौन हो लिखा बा। के हम ना मानित लिखा फीखा। का मानबू तब? का हम दुइये दाईं जोतवाए रहे हैं? दुइये दाईं कब जोतवाए रहू है? आ साल भर में दुइये दाईं बोआन ना हमार हाँ, तो का दुइये खेत जोतवाए रहू? कितना खेत बा? तो का तू कुलहन के जोड़बा? कुलहन के ना, खेतवा के जोतैया होई गया। घंटा के हिसाब से चलत है ना राजू? घंटा के ना, बिस्सा के हिसाब से चलत है। बिस्सा ना, घंटा चला रहा। देखा, ज्यादा पर पे जिन बतियावा, अगले साल 15,000 रुपया बरा, इस साल जौन हो गए, 12,000 रुपया बोली एक दे, फट से नहीं। पहले जौनो देत न जाबा, तब तक कहू जौनो भैया एक आया सालीना ले लिया इकट्ठे। तो हम मना थोड़ी न करत बाटी, पर इतना बहुत ज्यादा बा ना। नहीं, बहुत ज्यादा का भाई, 100-50 कम दे दे और का। आ 100-50 मतलब हम तोका ओसी बढ़ाई दे सकी थी, बात नाहीं बाटे। तो बढ़ाई दे, लेकिन हम कम ना करब ना। के कान से काटे निचवे निचवे को मर जाई। ऐसन है, ऑलरेडी तहार 12,800 रुपया, ठीक है? हमके जौन 800 रुपया का इधर का उधर, जौन जौन भाई कोलई सोलई जोते रहे, उन्हन के हम छोड़ दे। हमके सीधा सीधा 12,000 रुपया, और तू 12,000 का था, बहुत ज्यादा बा। ज्यादा ना, बहुत ज्यादा बा। हमें लागत ना 800 रुपया रहा, तो मैं 12,000 प्लस कइ दिए यहाँ। अरे? हाँ। अरे गजब बतियावत हो तू, 12,000 रुपया प्लस कइ दे, तार 800 रुपया रहा। अच्छा? 8,000 रुपया खाली तार दवाई रहा, जौन भका भक, भका भक जौन दवाई रहे ना, हाँ। 8,000 रुपया खाली तार दवाई हुए। हाँ, तो चला फिर दाएं तब लिहे। ना, इतना हमारे करेजा ना है, जौन हम तार जौन भका भक दाए रहे, एकरे बाद तू जौन पैसा न दे। एमा करेजा वाली कौन बात बा? ट्रैक्टर दाए ना। नाही करेजा, ट्रैक्टर ना है, ओमन तेलवा के डाले, तू डालबू? तू डाला ना। हैं, तोरे पल्ले नाई बा। ट्रैक्टर लियाई हम जौन फिर हम पैसा नहीं आवा, बिना मतलब जौन झमेला जिन बढ़ावा। देख, हम तोहका साफ साफ 800 रुपया हम जौन कमाऊ कई दे, हमके जौन चला भाई, तोहरे खाली आदमी के नाते, तोहरे नाते ना आए। हाँ। तो आदमी से मांगे होता। आदमी है ये ना, ना तोरा लगे हम आए ना होई। तो जब हमें आदमी देही तब हम तोहे देबै। हमें लगे उतना नाई बाटे, समझा कि नाई? लगाई तोहरे आदमी के फोन। उनका का लगा हुआ है? हाँ? नाहीं देखा, ई सब काम नाहीं। सरवा कवा साल भर के बाद जौनो पैसा बटोरा, जेकरे लगे जा, उहे कहत, "कैसे एतना होई, कैसे एतना होई?" तोहार है ना, तो तुरंते पैसा ले। अच्छा, जैसे चट मंगनी पट बियाह। हम तुरंत लेवे बदे तैयार रहित है, लेकिन देथू? तो तू काहे ना जबरी करा करा ना? जबरी कैसे, जबरी कैसे? जबरी करा। हाँ, बतियावत हऊ। तब तक कहू नहीं भैया, आज उन्हों कुल जोड़ घटाई के इकट्ठे जौनो ले ली है। हाँ, तो फालतू मत गरमा, नहीं, फालतू गरमा तो नहीं लिया, एक दे, तू वही बतिये करत हऊ। माने 800 रुपया जौन हुए तार भरा, 12,000 रुपया हम बढ़ाए दे। अरे, 8,000 सरवा खाली नवाई भे हौ। हाँ, तो ठीक है, का हम मना करता ही, देब ना। हाँ, तो दे ना, का पगलवावत हो बिना मतलब के, कि नहीं 12,000 रुपया बढ़ाए दिया, लिया बता। हाँ, तो देब ना, जब हमरे पैसा होए, देबे तो है। माने तोरे पैसा ना है? नहीं। हैं? वैसे ही हम नाहीं चले। हम जौनो फोन लगाए पहले तोरे भतारे के लगे, कहा जा जौनो पैसा भेजे है और जाए के ले ले। रुका, फोन लगावत है, ई लगे है। हाँ, उनका का लगावत है? नहीं तो जैसे कहा तो पैसा नहीं बे। हाँ, तो देत है ना। हाँ, तो दे ने, काहे? हाँ, तो थोड़ा बहुत कम बेसी करो तब देब। अरे यार, 100 रुपये कम, हाँ, जा, 100 रुपये कम दे, जा। अरे राजू, 100 रुपये कम करे बात करता, कम करा यार, देबे पैसा। ऐसा ना भौजाई, हम कपड़ा उपड़ा बेचे ना आया है। नहीं, हाँ, तो शहद जौन बेचे ना आया है, चाट के जौन है, तू काबू नहीं बा, तार ऐसन बा, वैसन बाटे जौन है, और कम करा। वो हिसाब फिक्स बा, ऑलरेडी जौन है, तार 800 रुपये पहले कम कर दे, 100 रुपया और कम कर दे, इसलिए अरे, इतना नहीं, थोड़ा बहुत और कम करा। और कहाँ से कम करी? अपने घरे जौन है, लगाइब का? तू समझता ना कौनो बात है, तबे हमरे गुस्सा लग जात है। नहीं का, हम समझबो न करब, हमें खाली पैसा चाहे सीधा सीधा। अरे समझ ला। का समझी? अब काहे हमरे मुँह से खोलवावे चाहत हा? नहीं तो खोला ना, खोला। काहे सोचत हो? जौन बात बताओ सीधा सीधा खोला, पैसा दा हम चली। देखा, तू जानता है ना कि हमार आदमी परानी घरे बाटे नहीं। वो तो जानते ही। तब ओकरे आगे समझत होबे। ओकरे आगे का? अरे उहई। उहई क्या? चला घरे में बताई। नहीं, साफ साफ बतावा, बाहरे बतावा। जवन बाहरे नहीं, घरे में साफ बताई। साफ बतावा, एकदम बाहरे बतावा, जवन बात बा एकदम क्लियर। ज्यादा हमें जवन हउए घुमाई फिराई हमें पसंद ना है। अरे तू जवान सयान हा, देखत है। का तहार विचार बा जौन हो चली ले, सोई ले पैसवा छोड़ दे? पैसा के छोड़े कहत है? पैसवा लिहा, लेकिन थोड़ बहुत कम कइ दे, तुहूँ सही हो जाबा, महूँ सही हो जाबा। ना, ई सब काम सही ना। अरे कहाँ सही ना है राजू, जा तो पैसा कौड़ी देबो ना, बताई देत है। अरे, ई कौन बात बा? माने जौन हउए, तार आदमी परानी ना, हाँ। तो पैसा ना देबू, जौन हउए, काम करवाबू उल्टा पलटा? काम उल्टा पुल्टा करबा, तबे पैसा देब, नहीं ना देब। नहीं तो ठीक बा, हम तार काम करते, लेकिन हमें पूरा जितना हमार पैसा बा, उतना पूरा चाहे। हाँ, हाँ, अब्बे जाबा त 1000-500 रुपये दे देबा, तब ना बोलबा। नहीं तो कितना कम करबू? कम करा ना, 4, 5, 6, 10 हजार। अच्छा, 4, 5, 6, 10 हजार, 5,000 में रसिया ना आ जाती। हाँ, तो उन्हन ना विदेशी माल है। हाँ, तो विदेशी है ना, उन्हन के डिमांड है, देसी में डिमांड नहीं है। देसी में जितना चल जाई ना, विदेशी ना चली है। देखा भौजाई, ज्यादा अगर हमार मूड खराब करबू, तो हम अंडबंड काम, ई कुल हम जौन पहली बात तो हमें पैसा देब। ये कौन बात है? ना देब पैसा, मोबाइलियो का नाम से धइक बेच बाच देबै। अब जहाँ तू छोड़ा फिर ठीक ना होई। या तो तू हमार काम करा, पैसा ला, नहीं जा। हाँ, तो ठीक बा, 12,000 हौ ना, तोहार भाई जवन मन बा, तोहार मनौ राख देत है, और 12,000 में से 2,000 रुपया कमौ कर देब, 10,000 में चाहे। गजब बतियात हा, 2,000 तू कम करबा, मतलब हमार कौनो वैल्यू ही नहीं ना। देखा, हमसे एलू बैलू से मतलब नहीं हो, हमसे खाली पैसा से मतलब हो। वैल्यू तू आपन जौन खराब करत हो, हम भाई पैसा हमें चाहे, हम ओसे ज्यादा जौन हउए, हम कुछ ना कह सकित। तो चलो ठीक है, बताओ। का कहू? अरे हमार आदमी परानी नाई बाटे, तोहका त खुश होए के चाहे, नहले पे दहला मारे जात बाटा। आन के धन, चला। हाँ, आन के धन चाप खाना, मर जाना परवाह नहीं। हाँ, जब जानत हो तब का चल। पहले सुन ले, तुरंत आए, तुरंत पैसा चाहे। तू नगद ले लिया हमसे, कहा अब हाँ, तो नगद ही लेबै हम। अब देई। दे। पहले चला अंदर, का भरोसा? तू लेके भाग जा। चला। चला आवा। गजब जमाना आई। आवा। चलता काहे नहीं? भौजाई। हाँ। तुरंत लियावा और जो है तुरंत हम निकली जाए बाबा दूसरे की। का लियाई? पैसा। पैसा? तुरंत लियावा, देखा जवन कहू भाई हम कुल कह दिए। अब हम सबके घरे बतियाए है ना भाई, हम फला तारीख के आई, सब अगोरत है, माई पता लगा जौन हम पहुँचब तो कहीं जौन तू अइबे नहीं करा यार। तो जा, चला जा ना। लिया पर्चा नहीं जौन भाई। अरे तो हम का कहते, जा तो चला जा। नहीं समझत ना ना, अब हम तुरंते पैसा लेके हमें जाए के जौन बाजारे, हमरे ट्रैक्टर के जौन टूटा टूटा बनवावे जाए के तो बाटे। जा, ले जा अपन ट्रैक्टर बनवाउता काहे नहीं? तो पैसवा जौन हउए भाई, होइ जाए तब जाए बनवावे ना, पैसवा लियावा दे। फिर वही पैसा पैसा करे है। कौन पैसा? कौन पैसा? और का? देखा भौजाई, मजाक जिन करा, बिना मतलब पैसा लियावा, पर्चे नहीं जो हम चली। जानू? अरे राजू, हमें समझ में ना, तोहे हम केथक पैसा देई? अरे केथक पैसा, देखा भाई, फिर हमरे गुस्सा लागे चालू कर दे। अरे बात वही जोनो भाई ने कि भाई 12,000 रुपया रहा, 2,000 रुपया जोनो खाली तोरे सुते बैठे के नाते मान ला हम जोनो 2,000 कम कर दे, 10,000 रुपया लियावा, दाम चली। मतलब सुते उठे बैठे मारे 2,000 रुपये तू कम की है। एक बात जान ले, हमसे तू अगर 1 रुपये निकलवाए ले ना, 1 रुपये, तब जानी हम तोहे एक का 1 रुपया तोहे ना देबे। 10,000 के तो बड़ी दूर की बात बा। ये क्या? माने तोहरे कहे के नाते तू कहू जो ना तोहार इहो करे ते तैयार होई के 2,000 रुपये छोड़ू दे, अब तू कहत हो 1 रुपया न देबे। ए, आवाज नीचे, अगर हम चिल्लाए ना तो बड़ी दिक्कत कइ जाए। और जानता, पहिले चिल्लाब जाए थाने में, उहाँ लगाइब रेप केस, बलात्कार। अरे। और बलात्कार के जब जांच होए तो ओकर पैसा तू देबा, तू देबा। और दूसरका चिल्लाब गाँव में, कहब हरवाई करे, हरवाई करवाए रहे है, ओकर पैसा बाकी रहा, जबरदस्ती आके हमरे घरे मार बलात्कार करे ना, पैसा ना दे पाते तो बलात्कार करत रहे ना। तो तू कहाँ जाबा? जेल। न गाँव के होबा, न घरे के होबा, सीधा जाबा जेल, समझा? तो हमसे ऊँची आवाज में बात नाई, और निकल जा मने के नाई। भौजाई, ऐसन जिन करा। देखा, हमरे पेटे पे लात जिन मारा भौजाई। तो तोहरे कहे के नाते जौन हुआ, हम देखा तोहार काम करे, 2,000 रुपया कमाओ कह दे, तू हमरे पेटे पे लात मारबू, हाँ? भौजाई जौन हट! निकला यहाँ से, निकला, निकला, निकला। 10 सेकंड के अंदर यहाँ चला जाओ, नहीं 10 सेकंड के बाद अगर हमार पैर इधर निकला तो कहाँ कहाँ हम नाच के चिल्लाई होबी, तोहका पता न चले। भौजाई, समझा करा। कहे ना, यहाँ से निकल जा। पैसा लइहें। भौजाई, हट! जा यहाँ से। मजबूर मत करे, हम गाँव जाके चिल्लाई देई। पैसा लेंगे, पैसा देवाइब इनका। घरे में गएन तब ना समझेन। बतावा, साल भर 12,000 रुपये जोड़ लेत बाटेन, एक्कै दाम कुल समाप्त। हाँ।